अरे सुन रे। काऊ रे? मेरा दिल तेरे पर फिदा रे। हम 10 लड़िकन के माई रे। हे एक्सक्यूज मी। दहिजरा क पूत, काऊ रे? हे हमार दिल तोहरे पे फिदा रे। काव काव खरीदे क है, चला औरो खरीद देई। दचियरू, दाँत चियारे, आपन मुँह शीशा में देखे है कि नाई? आपन मुँह शीशा में काव देखी? हमार तो मन कहा केवल तहार मुँह देखी। अब्बा चिल्लाए के गही गोहार लगाए के सबका बटोर ले, मार जाबा बजारी के भाव बताए देत हई। दहिजरू का पूत, मेला में के लड़की देख के छेड़ाया है? तो मेला में लड़किन का अकेले थोड़ो न घूमे चाही, जे नीक रहत है तो गोल में रहत है। हो देखा एका दलिद्दरवा के बतावे मने कि हम केतनी इज्जतदार घर के हई। दहिजरू के पूत, तू हमका अकेले जानत है? हमार तीन तीन भौजाई, तीन तीन भाई और 12 ठी हमार जन बाटे भतीज भतीजिन साथे आ हैं। हमका ई बताए दा अनाउंसमेंटवा कहाँ होत है? अच्छा, तब तीन तीन भौजाई साथे आए रहू तो बिछड़ गऊ का? हाँ, बिछड़ गया है। अरे दादा, हम तो बताए देन, हमका बतावे के नाय रहा कि साथ छूट गया है। अरे हम बिछड़ी नाय है मनई, हमार भौजी ओजी वहाँ जहाँ अनाउंसमेंटवा होत है वहीं बैठी है, पहुँचाई दियो। तू अपने आप का बहुत होशियार ना बनाओ, हम मेहरारू और बिटियन का चेहरा पढ़ लेइत है। तू हेरान हऊ, तू होशियारी लगावत हऊ, तू सोचत हऊ जहाँ अनाउंसमेंटवा होत है वहीं तुमका पहुँचाई देबे। बस अनाउंसमेंट वहीं कराई देबू बोली ओली के, बस सार भौजी ओजी आ गई तोरे लगे। बड़ी होशियार तू देखात हो। अरे त का हमका पहुँचाई देबू त कौनो पाप कई देबो? आ जान ला तोहरो बहिन बिटिया होई। नाही ना, हमरे एको बिटिया है ना, हमरे एको बहिन है। गाँव भर लागे हमार काकी तो केकरी ओरिया ताकी। अरे बहिनी, बड़ा मेहरा देखात बाई तो। इतना भगोना भदेली और गुब्बारा का का बुलाई जाए के दुकान खोलबू का? अरे हमार 12-15 ठी लड़के हैं, और जौन बाटे हमरे भैया का हैं, तो गुब्बारा उब्बारा रही नाते लई चलत हई, और भगोना लई चलत हई, सबका भदेली लई चलत हई, सबका खाना पीना बनावे के ताई। हमरे भात चुरवे के नाय रहा। आ तुमका देख के तो नाय लागत है कि तोरे इतना लड़कियां हैं। इतने लड़के तू महतारी हो, हम ना देख पावत हई। लागत बा सलियम दू दू ठी भए हैं का? का? ई तो छगड़ियो बकरी काट दिहे बा। बताओ, खोए तो बताओ, ना तो हम जाई मेला दूसरे मनई से पूछी। मेला में बहुत मनई है, ठीक तुही नाई है। अब्बे तो हाथ से निकल जाए ई लड़की। हम तो ये मार कहत बा कि अनाउंसमेंट न कराई और चुपचाप मार के अपने बसक लगे लेके चला जाई। चलो, चलो, तुमका पहुँचाई देई थे, पहुँचाऊँ का लाग बा। सुनो, हम तोरे साथे साथे ना चलबे, तू आगे आगे चलो, हम पीछे पीछे तोरे चार कदम के लामे चलत हई, हमका इतनी बौरही ना जाने। जब तू इतना होशियार हो तो का करे केहू साथ जोहत हो? जा अकेले पता कर लिया। अरे अगवा अगवा रहबा, पिछुआ पिछुआ हम रहब, तू से तनिक तनिक दूरिये रहबा और का हो? बस दूरिये से हम देख के जान जाब, बस है, बस उहे जगहिया हुए, बस हम पहुँच जाब अपने। हाय रे बपई, हमका का होई गा है, हम अपने कुल दिलक बतिया ऐसे बतावत चली जात हई। आपन बात तो मेला में छिपावे के चाही। अब्बे इनके कुल होशियारी हम फेल करी थे, बड़ी होशियार बनत है अपना का। चलो तुमका यही बताई देई थे, और जहाँ अनाउंसमेंट होता सीधा राह पकड़े चली जा। काहे, अगर सथवा चला चलबा तो कुछ हो जाए मनई का? जब तुम्हें हमरे ऊपर विश्वास ना है ना तो का करे साथे चली? थोड़े दूर चलो, वहीं बताई देब रास्ता, चली जाओ अपन। ए भाई, कौनो होशियारी लगायो ना, बताई देत हई। 1-2 लाख तक हमार भाई भतीजा है ना, कमेंट करके हमरे वीडियो देख ले। हमका ऐसन तैसन ना जाने, हम दतुला बुआ होई, दतुला बुआ बहुत दुलारी हैं। हमका कुछ हो जाए तो हमार जौन बाटे सब्सक्राइबर जौन है, तुका वैसे मार डरई है कमेंट कई कई के। आज लागत बा हमका मेहरारू मिल जाए, अकेले बनावत खात जू भी आई गे। आवा चल हमरे पीछे पीछे। हे हमार भैया भतीज तंची देखत जाए, हमका तार बुआ बहुत डरात ही। ये मने वक्त हम जात है पिछुआ पिछुआ। ई हमका तू कौने राहे कहीं लई चलत है, तुझसे कह रहे हमका अनाउंसमेंट लगा छोड़ दा, और तू हमका कहूँ बुद्धू तो नाय बनावत है। घबराओ ना, घबराए वाली बात नाय ना, हम शॉर्टकट में जल्दी लेके चलत हई। मेला के राही से जातू तो वहीं बाहर ही जातू। हे मनई, हमार जीव बहुत सनकत बा, हमें लागत बा तू हमका अंट संट राह लेके जात है। हे दहिजरू के पूत, रोका तो, कहाँ लेके जात है हमका? तू चाहे जौन का, अब तू चिल्ला चाहे पुपुआ, अब हमें कौनो फर्क न पड़े। हे पचहवा, हे दतुला, रोक, रोक, हे पचहवा, सुन रे, कनवा रुई ठूसे का? तोरो तो दतवा बड़ा है, हम तो तुम्हें कुछ नहीं कही थे। अब्बे हम जोरे जोरे गोहार लगाई। क्यों नहीं सुने? चाहे जितना गोहार लगावा तू। आई रे दादा, ई दलिद्रवा कहाँ लेके चला जात बा? हे दलिद्रवा, रुक रे, सुन रे, दहिजरा का पुतवा। अरे तोहसे 100 गुना सुंदर हमार मर्द बा। अरे 10-12 गो लड़किया में तू कहाँ जाए कोई झमेला में बंधबू? छोड़ा होता। चलो हमारे साथे भागते। हमार महतारी बा, हाँ, ठाक से बने हो, खावा, खवाऊ, हमहू खाओ। अरे दहिजरा के पूत, अगर तू इतने नीक होते तो तोहार बियाह न होता अब तक, वैसे कुंवारे बैठा रहते ठाठे। रड़ुआ, रड़ुआ न रहते अब तक। हमका लागत है तोहार तकदीर हमारे साथे लिखी है। ई चरपहिया के करे हुए? मरे हुए अटोलिया। ए बहिनी, हमका लागत है ज्यादा दमदार बा। ई बतावा, तू इतना धनी रहे हो, तोहार बियाह काहे नाय भय अब तक? अरे हमार आगे के जिंदगी अब तोरे साथे बीते। पुरनकी मेहररुआ से तलाक होई गवा। देखा, हमार यही कुल झांसे में ना फंसावा। हम बहुत इज्जतदार और बहुत सीधी सादी बिटिया अपने घर के है। तू हमें उतारा ना आए, कूदे न अब्बे। चुप रहा तू बौरानी न, 10-10, 12-12 लड़कन जाए खातिर परेशान हो। चलो देखो हमरे घरे केउ नाहीं है। अरे दहिजरा के पुतवा, उतार दे रे हमका निभौर काटा, तोर नास होइ जाए, तोर दुनिया काढ़ी रे। यही मारा मेला ठेला में अकेले नाहीं पड़े चाही बहिनी। अरे ई काव करी, अरे अम्मा हो। ए दहिजरा के पुता, दुनिया निकाल दे, कुकुरऊ हरामियऊ। अरे उठी जरूर तुका हैया माई लेके जाए, हमका भगा के लेके चला जात निभौर काटा। ए ददाई रे ददाई, बचावा केउ? बिटिया पढ़ाओ, बिटिया सिखाओ, मोदी निकाले हैं नियम। अरे ददाई रे ददाई, जब यहाँ 10-10, 12-12 लड़का के महतारी नाहीं बचत है, तो कुंवार कहाँ से बचिहैं? कुंवार बिटियन के कौन हाल होए रे ददाई? कहाँ गए तोर भैया भतीजा? तनी बड़ा हमहू देख रही। अरे दहिजरा के पूत, 75 जिला है, 75 जिला में फैला है सब। अरे नाहीं जानत है दहिजरा के पूत, तू नड़ुआ होइगा, हमका भगा के लेके जात है। अरे कोढ़ी कटवा, अरे नास पीटा, ए पनिया तो पूछ ले रे भगवती धरा। मरे ददाई, ददाई, हमें अपने दुल्हा के मुँह देखात बा, लंबा के मुँह है, करिया करिया मोछिया रखाई बा बड़ी के। ए दहिजरा के पूत, अब्बे हमार मर्दवा होते ना तो तुका अपने मोछिया में बांध के पटक पटक मरता है। अरे हमार भैया भतीजवा, हमका बचावत जा, हमरे घर जाके बताइ दिया, हैया काटा हमका लेके भाग जात बा निभौर काटा। अरे दादा, हम कान पकड़त हई, कब्बो मेला में नाहीं अइबे। भौजइयन बिछड़ी गई बेचारी, हम देखा पाई गए झमेला। हमरे गाँव के मंदिर आइ गए। अरे दहिजरा के पूत, तोहार दुनिया काढ़ी, हम मंदिरवा का करब? तो देखो हम का कही थे तो।